भैया, दयो दिन रात बरसत है, तो इंजन कवन काम का लाओ, मुंह ढाक दी कायदे के। हाँ, इंजन काम लागी तब देखा जाए। बप्पा, रुपया दे दियो। भैया, रुपया का करबो यार, इतना रुपया हम कहाँ से पाई कि दिन रात तुम्हें सबका रुपया देई? सब लड़कवे लावत है, हमहू दे दियो। वहाँ नल्ली खावा जाए। हाँ, नल्ली खाओ दी है तो बहुत दयू बनायन है, और खाओ नल्ली। नल्ली कमाल हुए। भैया, कुछ सोचो अपने बारे में यार, इतना रुपया अरे, 5 ही रुपया दे दियो। हेलो, बाकी पैसा वापस कइ के ले आए। ठीक है, ठीक। ये सब तो और भूजे रहत हैं। अरे यार, हमरे चरिया में तो दुनिया के पानी भर गवा है और चरियो सड़ा जात है। ना हुए तो लाओ करे लालटेनो खेतवा में कटाई दी पूरा पनिया, हमरे चरिया के पनिया एकरे में चला जाए, बस एकर धनवा सारे के जाए सड़। ये सार बहुत परेशान ताप करत है हमरे ऊपर। ई सार भंगरिया का करत हो मेढ़िया पर बैठ के? चलो तो देखी तो। जल्दी जल्दी काट डारी, ना तो कौनो आए ना चाहे यार। ई सार कहाँ से आई गवा हो? अरे रुको हे प्रधान, अरे घरा छोड़े भागे जात हो? हाँ, का? हमें प्रमाणित करावे रहा, लड़कवा के आधार कार्ड बनवावे रहा। अरे तब थोड़े जल्दी आओ तो हमें पंचायत देखे जाए। अरे जब तोहरे घरे जाओ तब तोहन पता ही नहीं चलत है तोहर कहाँ हो कहाँ नहीं। अरे बाबू, तू तो गुस्सात हो। अब गुस्सा वाली बतिया है, हरदम जो है बात करत हो, जब कहो तब, जब कहो तब, आजकल, आजकल, आजकल ये टारत हो तू। मने काल तुमका नया नगर में चाय नाई पियाएन तब इतना भड़क निकलबाओ? अरे चाय जाए अपना भाड़ में हन। तोहरे सब बहुत चाय मिलत है। अच्छा चलो बाबू, गुस्सा ना बाबू, कमवा कई दे पे, चलो घरा बैठो, आई थे हम। तो जल्दी लौटियो। हाँ, हाँ, जाओ। हाँ, जाई थे। बान बहन भैया चली घरे। बस काका, बैठ के तू मशीन बान्हो। तब भैया का कही, तोहर खेत जोती? मतलब ई नाई कही तो हमार खेत जोतो, ई कही तो भंगरिया ही तोहर मेढ़िया काट के और चरिया में की पनिया तोरे खत्म कर दी इसे, धनवा वनवा तोहर सड़ जाई। सही? हाँ। अगर बात तोहार सही ठहरा, तो जान जाओ भंगारी के आज खैर नाई है, एकदम खून पी के धरे दिया था हमार। ये बहुत बढ़ा जात है यार। चलो। चली देखी तो। पिंटुआ। हाँ काका। अबही कलिहे हम मेढ़ी आपन काट के पानी उतार के आने कि हमार धान सड़े ना। अब ये सार देखो, आज फिर अपने खेते के पानी हमरे खेते में उतार दीन। ए, सुन तो, हमार मन कहा तो चला जाते हैं घरा। और काकी से अपने कहि दे कि जौन छुटकी बंदूकिया काका धरे हैं, ओका दे दो मांगी। नाई भैया, हम मार काट में हम ना जाबे। अरे सुन, सुन, सुन। नहीं भैया। जा सार, अकियल हम काफी हन। उतरत तो है पनिया। अरे ना कटाई तो सड़ जात हमार चरिया हो, एक्के बिस्सा हमरे खेत रहा और वो सब बर्बाद हो जात हमार चरी सरी। लालटेनो के सारे के पूरा धनवा सड़ जाई तो ठीक हो रही। कहो भंगारी, ये तू का करत हो? कुछ तो नहीं। कुछ ना, कुछ नहीं करते हो? दिमाग खराब है तोहरे, बाप पूत मिलके हमार खून पी के धई दी हो। ये बताओ का करते रे? अभी कलिहा हम अपने खेते के पानी उतारेन है। अरे तो हमें कौन जरूरत तोरे खेते पानी उतारे की यहाँ? तब ई सारा अंधरान हो, अपने खेतवा के पनिया हमरे खेतवा में उतारत हो, दिमाग खराब है तो है। अब देख लो काका हो तो इज्जत करित बाटे, नहीं पटक के मारब अब्बे। किस इज्जत करत रे? अब बड़ा हो तब इज्जत करित बाटे। बड़ा है? तब और का? हैं? तब एका नहीं सोचे के चाही कि अगर आपन पनिया हमें महान उतार दे तो धनवा सड़ जाई, हैं? का करत हो? का करत हो? हम नहीं रहें तो का करत होई? और कौन सार तुझसे बताइस कि हम तोरे खेतों में पानी कौनो सार बताइस हो? ई तू सही करत हो, गलत करत हो? का करत हो? अब देखो काका, उल्टा ना बोलो, जाओ तू बताई। तोहार बाप रहा, जब तक ऊ भूजे रहा, अब ऊ चला गवा दुबई, अब तू भूजे हो। और तू नहीं भूजत बाटे हो? हम का भूजित रे? का भूजित? हमरे खेतों में जौन घुरवा लगाया हो। तो सार घुरवा से तोहे नुकसान कौन है? कौन नुकसान है? अब देख लो काका, इज्जत करा चले जब मारब चढ़े तो गिर जाबो धनवा में यहाँ पे। मारब अब बेहोश हो जाबो, वो बताई देत है। कौन सार तुझसे बताइस कि तोरे खेतों हम पानी कटाएन है? पिंटुआ बताइस हमें। जा पिंटू के बुला लेके आओ। हम का करे जाई? तै जा सारे बुला लेके आओ। अब और कटाई। और कटाई को, और कटाई को। तू काका बज्जर जब अब्बे का बताई दी था अब्बे। जाओ तू का जो उखाड़। लगा, मारा बहुत। अब्बे जड़ दिया अब्बे, काका बताई दी था अब्बे। अब दिमाग ना खराब कियो सारे। प्रधानो बुलाओ, प्रधानो बुलाओ। जा तैं बुला प्रधानो, हम नहीं बुलाओ। नहीं, तैं बुलाओ, तैं काम की इसी गलत की हम कहने रे। के कीन है? तो हमरे खेतन भरा रहा, चरिया सड़ा जा रहा, कटाई नहीं तोरे धनो तो कुछ होई। हमरे धनवा खेतवा में यहाँ कटाई देबो, या वहाँ कटाई देते हो? हाँ, चलिए, ओकर सुखम कटाई देबो, 150 गारी दिए। काहे? वैसे फटत ही। हमरे में यहाँ जानत हो कि नाहीं बोली है कुछ? काका, थोड़े पनिया और बचा है, उतार दी हम। सही तुम्हें दगही परी का? तो हमरे धरा है कट्टा, देसी मार के छितराई जाबो जुरता है। एक बात बताई? हाँ, का बताई? प्रधान का फोन करके बुला लियो, नहीं बहुत बुरा हुई जाए। प्रधान कहूँ लड़ाऊ हुए? कहूँ ना हुए, ग्राम सभा के हुए। हाँ, तो तहार दलालपन करत है, जाओ तू बुलाओ। अरे, प्रधानो नहीं गिनत है कुछ हो, प्रधानो नहीं गिनत है। बुला सारे, फोन कर। मिला इधर, रुक जाओ। और कहूँ जो प्रधान आज उल्टा सीधा कहें तो प्रधानो खैर ना है। बाप चला गए दुबई तो ये केहू गिनते नहीं। हेलो, अरे प्रधान जी पाए लागी। नमस्ते। अरे कहाँ हो? अरे प्रधान, हमरे खेतवा में चला आई, लालटेनवा सार बौरान बाटे। अरे हम कुछ नाहीं कहना, चरिया में हमरे पानी भरा रहा, हम कहन लाओ थोड़े कटाई दिन के धनवा में चला जा, आवा सार मारे लाग हम्मे हो। बे सार सार करबो, बे मारे बे कनपटवा बहिर होई जाई। अब देखो प्रधान, देखो क्या तोरे समन में चिल्लात बाटे। आवत हो? हाँ ठीक है, आओ। जल्दी आओ हो। अरे आवत है का, मोबाइल में नाहीं बैठा है कि सुन ले। देखी पता नहीं झूठा कहूँ बतवात रहे। चिल्लाओ ना ज्यादा, यहाँ प्रधान फैसला होई। चल, सड़की पे चल। सड़की पे का, यहीं होई, देखइबे का ना हम। हाँ, तो देखा लीन जाई। चलो, बहरे। बहरे पानी, चली। पानी में ना खड़ा होबे हम। हाँ, तो तू जाओ रोडे पे, हम ही खड़ा हन। हाँ, कि मौका पाई जा तो और खोद के गिराई लो पनिया। हाँ, तो तू जात भर 2-4 लीटर तो खसकाइन देबे। बा यार, रोज कचाहिन की हर हाथ है ये साले। हाँ, एक पंचायत खतम ना होत है, दूसर फाट परत है। चली लालटेन और भंगारी का मामला देखी। महीनवा में यह दुई बाजी, ये सब तो लड़ते ही रहत है। प्रधानी जीत गए यार, जुट के जा। देखो काका, फालतू ना बोले ना, उड़ाई दे, पक्का बताई थे हम तुमका। भंगारी अब जहाँ हो वहीं रहो। तो तू जहाँ हो वहीं रहो, फालतू ना बोलो काका का बताई दी थे। चुप रहा, प्रधान आएगी। अरे यार, कम से कम सभ्यता से बात करो, तोहरे बाप के उम्र के हैं, बाप लगबे करे एक हिसाब से। अरे हुए तहार बाप यार। हमार बाप हुए? अब प्रधान देखो, हाथ ना उठाने, मार मूत मारबो छल्ले देने का बताई दी थे। तू यार प्रधान के यहाँ धौ जमा तो हमरे घर का बस काहे में मारित बे? के घर के हुए? ए भंगारी, एक बात बताई, ग्राम सभा के प्रधान हुआ, उतना नीचेपन पर ना उतरो। तो ये हमार खर्चा चलावत है मेरे घर के? नहीं, तोहार बाप खर्चा चलाई है, ये काहे चलाई है? सुनो प्रधान का कहा से, सुनो। बात बताओ। देखो प्रधान जी, पहले हमार बात सुनो। हमरे चरी में दुनिया का पानी भरा रहा। भरा रहा, भरा रहा। तो चरी हुए, उ सड़ जात। हाँ, सड़ जात। और इनके धाने खेते में पानी कम रहा। हाँ, कम। तो हमके कटाई दी, थोड़े पनिया करम चला जाए, पहुँचता है, हमें दो झापड़ जड़ दे। नहीं तो तू गलत किहो काका, जैसे कटाई दीस रहा, तो कम से कम धनवे तोरे फायदा रहा हो भाई। अरे अबही कलिहे हम उतार के गए नहीं भैया, पूरा भरा रहा है, पेराई जाई हमार धनवा। तू जानते तो है नहीं, आवाज सार फिर हमरे धान उतार दीस पानी। देखो अब सार सार कहते अब बहुत अरे बहुत मारा बब्बा अकड़ बहुत का बताई दीत है। फैसलवा करी? हाँ, करो। तोरो गलती है कहूँ ना कहूँ यार। अच्छा, 82 वोट दवाई नाप के लाई लिहो। हाँ काका, लेकिन अभी जान लियो ये कि तहार जो नी उतार दिए सी पनिया ना, फायदा करी हो, यानी यूरिया खाद का एकदम। प्रधान, एक बात बताई, न्याय करे आए हो तो न्याय भर बोले हो ना, हमसे बुरा क्यों है नाई ग्राम सभा में का जानत हो? कुछ अन्याय बोल दिए ने का हो? अरे यार, इनके कौन औकात, घर में मेहरारू मार खात बाटे। तू सार घर के हमरे देखबो कि बहरे देखबो? अरे रोज सुनी थे, रोज चप्पल से मारा जाते हो प्रधान। मामला ऐसे ना बैठी लागत। जानत हो। मामला ऐसे ना बैठी लागत है। कैसे बैठी? कुछ खर्चा पानी दे देते तो बैठा दे। आई गयो औकात में प्रधान। अरे कम से कम एका सुलझाओ तो। यस ना बैठी। तब कैसे बैठी? बप्पा तो सऊदी रहा थे ना होए तो 4-5 हजार दे दे, बस इन्हें बंद करवाए के चार डंडा मरवाए, बस इनके गांड फाट जाए। हाँ, ठीक है। ठीक, काका, तो मनते ना है यार, मान जाओ, नहीं तो हम कहते कि बिलाए जाबो, घर खेत कुल बेचे के परी ही मामला। काका, सुनो, यही इतने मेढ़िया करती, तू का फांसी की सजा हो सकत है। लड़के बच्चे तार कटोरा लेके से रोडों पर भीख मांगे, तब समझ में आई। हाँ, ये बात सही कहा था। प्रधान चुप रहो। अरे, हम एक जन के करवाए ना मौजो तू चुप रहो, हम जाने तू कितना लायकदार हो। और भंगारी तो है, हम बताई दी। हाँ। हर चीज पर गर्मी नाई अच्छा होत है। ये प्रधान है नंबर 1 का दलाल। अब तुम्हें बताई दी। काका, कैसे हमें दलाल कह दियो? तू जाओ प्रधान, तो अरे, वह मामला कहा तू ये हो, जब सुखा के मुकदमों में खाए रहा 50,000। नाही तो वो खाए नाई रहा यार, उधार लेहन रहा। काका, एक बात तो भुलात हो, ई नहीं प्रधान ओका गम्बे पोखा के यहाँ फंसिया चढ़वाइन ना। सही कहो, इसलिए हम गलती क्यों बुलाए कि भैया, एक काम करो ना, मामला ऐसा ना बैठी, थोड़े एका धरो, हमरे तो बैठाई लिया। जाओ तू प्रधान, तोहार कोनो काम ना है, जाओ। जाओ प्रधान। मामला बैठ गया जैसे, तो 5000। तू प्रधान निकलो, हम इनसे बात कर ली थे, जाओ। जाओ तू प्रधान। भेजवाई दियो तब, हाँ? अरे जाबो यार। और बुला प्रधान का, बुला प्रधान का। हम नाहीं बुलाए ना, तू ही बुला। अरे कह रहा, फोन निकारो, फोन निकारो। सुनो, गलती तो तू करबे किहो, एका मानो। हाँ तो काका, हम मानित है कि पनिया कटाए ना, लेकिन भरा रहा तो कुछ तो तुहूँ क सोचे चाह रहा ना कि ओकर चरिया खराब हो जाई। तब यार, आए दिन देखो आग मूते रहत हो, कहाँ तक बर्दाश्त करी हम, एका बताओ। काका तू सोचो, 6 महीने से हमरे जमीनिया में घूर लगाए, हम आज तक कब्बो बोले गए? चलो सही है, देखो गलती किहो जौन किहो, अब एकर जुगाड़ बताओ कि एकर हमार धान कौन मेर बचे। तो एक काम करो, एकर पूरा पनिया सुखाए के खेतवा में उतार दियो। तो हम ना उतारब यार, मिलके उतरवाओ का। हाँ, तो एक काम करो, रात के हम मोटर लाई थे, बांध दी थे, पूरा पानी उतर जाई। ई बात सही कहो। लेकिन काका तू पहुँचते जो हमें मार दियो रहा ना, एकर बदला लेब जरूर। तब लड़का ना हो। तो लड़का हो तो का मुँह में मुतबो हमरे? अरे वक्त आई तो वो कह दीन जाई, कौन दिक्कत है? तुमसे बतुआए बेकार है यार। चलो।